लल्लन कहिया तो बहुत बढ़िया चूतिया बनावा गा रहा। हाँ भैया। कऊ हुए होई? 3 साल होइगा, का पता? हाँ, होइ सकत है, पता नहीं, भाग गा होए। नहीं, भागे वाला तो ना होए वो। भगवान जाने। हाँ, चलो तनी देखा जाए। का देखा जाए, हिये रहो। हाँ, रहाई दो उनका, जौन करत है तपस्या कराई दो। हाँ, वह चुलबुली काकी आई गई, चुप रहो अब। ई तोय कुल जवन है, ई हम्मे देखिस तैसे कसके चुपाए गइस रे। अब ओत्ते दिन से हम इग्नोर सोचित है कि हमार बच्चा लल्लनवा कहाँ है। अरे वो तो गए बम्बई। ई तू लोग हमें 3 साल से बतावत हो बम्बई गए, बम्बई गए, और फुरे फुर बताई दियो कुछ, अब फुसफुसात रहे हो दोनों जने। नाही, वे बम्बई गए। तो बम्बई काकी चले गए रहा। बम्बई गए? हाँ। अब जो कहूँ ना ठहरा कुछ अगर भा होई ओकरे साथे तो तू दोनों जने जौन है जान लियो फिर। ठीक, ठीक काकी, जाइत है हम लोग। हाँ, जाओ भैंस खोलो। नमस्ते काकी। नमस्ते झूठे। नमस्ते काकी। अरे जाओ, नमस्ते। कुछ तो बात है, चलिए आज सराबस्ती घूमि आई। हाँ यार, यो देखो सब मनई बैठा है, सोमनाथ हुए, देखी तो। बहुत बढ़िया बे, हुओं जात। हाँ, अरे, ई तो लल्लनवा हुए। ई तो हमार लल्लनवा हुए। हाय रे दादा, ये कई दिमाग चढ़ गया का? अरे लल्लनवा! का हो चुलबुली काकी? अरे मने 3 साल होई गई, का जौन है तो हियाँ का किया? अरे अरे का किहे हैं? सुरक्षा कवच खातिर तपस्या करी था। आय? सुरक्षा कवच पावे खातिर तपस्या करी थे। चेतन और रवि बताए गए कि लल्लन सुरक्षा कवच पावे खोज तो तपस्या करो। ई तब से तो हिये रही रे। 3 साल से तपस्या करी थे, देखो सब हाड़ मार से घायल, और आज तलुक अभी सुरक्षा कवच मिला नहीं मोर काकी। अरे नास कटाऊ नहीं का जौन है, वह कुल हम्मे उल्लू बनाए रह गया, तू हियाँ मिटत हो, ई फसल बीमा करवाओ, सुरक्षा कवच पाओ, देखो का लिखा है? फसल बीमा कराओ, सुरक्षा कवच। ई तो हम्मे चूतिया बनाई चला गए मोर काकी, 3 साल से हम बिना अन्न पानी के झुराई गए ना, बताओ हम का तो करी? मने जहाँ कुल लिखा पढ़ा रही, तहाँ तू जौन है मिटत हो, तो वह तोहरे रही। और सुरक्षा कवच, आओ हम सुरक्षा कवच दे दिया, आओ। काकी तू ही दे दो। हाँ, हाँ, अले, अले, और दे दिया सुरक्षा कवच। नहीं, हमें ना चाहिए। सुरक्षा कवच दे। देव रवि और चेतन वह कहे मोर काकी। ये वही दोनों। फेर वो हमें चूतिया बनाएगा। वह का या हमरे पीछे पीछे इन्हों को लाए। हियाँ, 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 हियाँ तू का? हियाँ, हियाँ। जाओ कहूँ दिखाई पड़े दोबारा। 3-3 साल से हमरे बच्चा के यहाँ 3-3 साल से झुरवाए डारी। झुराए गए मोर काकी। हाँ। झुराए गयो, लेकिन तो तू एक्को चक्कर ही नाहीं सोचो कि हमार लिखा है या लिखा साफ हो साफ। और वो कहन कि बैठ जाओ, तपस्या करो, सुरक्षा कवच पाओ। जे जवन कहे तौने करो, भाग, भाग, भाग।